संपादक भैया, राम राम, जय जय राम भैया। पहचाने हो? अरे, हम तुम्हार वही पुरनके बिहवारी बोल रहे हैं, जगधर मिसिर। हाँ, जगधर मिसिर बोल रहे हैं, यहाँ से नहीं, जगधर मिसिर प्रवास नहीं। और बताओ, आपके यहाँ जितने लोग रहत हैं, उनका हमारी तरफ से आज जौन है, अब सबसे पहले जौन है, होली की शुभकामना है सबका। भगवान भोलेनाथ जौन है, सबका पूरा साल जौन है, बढ़िया मस्त रखें, स्वस्थ रखें, हैं? और सब लोगन का, आपका, आपकी घरेतिन का, सबका हमारी तरफ से जौन है, हाँ, और हमारे घरेतिन बगल बैठी हैं, हाँ, उन्हों बिल्कुल, हाँ, रंग वंग खेले बैठी हैं, मुँह सब लाल होइ गवा उनके, हाँ, अबकी बार खूब रंग, हाँ, लगवाइन हैं। हाँ, कहा हमारी तरफ से कह दियो तो हम भैया उन्हों की तरफ से नहीं, जौन आप यहाँ घरेतिन हैं उनका, और जितनी मेहरुआ हैं, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, पारसी, सबका जौन है सम्मान के साथे जौन है भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और बताओ संपादक भैया, का हाल चाल है? हाँ, बुरा न मानो, होली है भैया अबकी बार। हाँ, अबकी बार हमारी पार्टी में जौन है वो होलिन के, हाँ, होलिन के जहवा है, इसलिए कोनो बात का बुरा कोई न मानो संपादक भैया। हाँ, और बताओ का हाल चाल रहा होली का? हाँ, होली के त्योहार कैसा रहा? बढ़िया रहा? हमरे हियाँ सब, हाँ, हमरे हियाँ बढ़िया रहा। अरे, अब धीरे धीरे सब त्योहार भैया खतम होत चले जात हैं। हाँ, हाँ, ऊ जमाना रहा जब पहले एक महीना पहले, डेढ़ महीना पहले जब का नाम बसंत गड़त रहा, और बसंत जौन गड़े के बादे जौन है वही दिन से जौन है, हाँ, गाँव गाँव होरी गावी जात रही और हाँ, ढोल बाजत रहे, सब गीत होत रहे, जान पड़त रहा होली आवे वाली है भैया। हाँ, अब कहूँ कहूँ तो बसंत पंचमी का वो जौन गाड़ा जात है, कहूँ कहूँ वही दिन गाड़ा जात है। हाँ, अब सब भैया लोग, हाँ, धीरे धीरे करके जौन है, और जौन है, खैर, होली जौन है भैया, हुअत है, अबहीं हुअत, ऐसा नहीं है कि एकदम में नहीं है, लेकिन ये है कि अब आदमी जौन है, थोड़ा वो करे ला, लड़कवा सब जिंदा किहे हैं, कहो, हाँ, भगवान सब लड़कन के बनाए राखे भैया। लड़कवा, हाँ, लड़कवा ख्यालत हैं होली, हचक के होली ख्यालत हैं, मचक के होली ख्यालत हैं, गचक के होली ख्यालत हैं। हाँ, लड़के भैया जिंदा किहे हैं, लड़के भैया जिंदा किहे, कहो कहो भैया, लड़के बुढ़वा सब जिंदा किहे हैं भैया। हाँ, होली तो भैया होली ले, लेकिन होली भैया एक चीज बड़ी गड़बड़ है भैया। अबकी बार हमरे यहाँ जौन है राम कुमार के लड़कवा और शिव कुमार के जौन भतीजवा रहा, हाँ, कलुआ, अरे सबने जौन लौंडे भर रहे आपन भैया, हाँ, कहीं त्योहार आज सवेरे उठ के लगा लीन, हाँ, अब तो भैया यू त्योहार जौन है होली खास त्योहार है भैया, इमा खास तौर से यू होत भैया। हाँ, हाँ, बिना गोदाव सीसी लगाए बिना मजे नहीं आवत है, वो डांसे नहीं हो पावत है, त्योहारे नहीं मना जात है। हाँ, मनाइन त्योहार, मनाइन त्योहार। हाँ, तीनों जने जौन है, हाँ, एक सीसी लगाई, हाँ, एक एक सीसी लगाई, उसके बाद आई हमरे मोहल्ला में यहाँ, हाँ, कोंड़वा रहा, उ का नाम है, रमझारा बुआ के जौन उ पोता हियाँ रहत है, हाँ, अरे वो का नाम है, पियरवा, हाँ, पियरवा जौन नाम है, हाँ, ये सब रहे, उन्हों के बापर एक एक सीसी लगाए, उसके बाद कहीं तो चली होली खेल लेवा जाए, होली खेले गए। अरे भैया, का बताई, का बताई भैया, एक ठिया मोटरसाइकिल सामने से आवत रही, ऐसे जात रहे। अरे भैया, ना मालूम का होइ गवा, होली खोड़ होइ गए भैया। हाँ, दो जने भिड़ गए भैया, एक जने ऊपर पहुंच गए, एक जने जौन है अस्पताल पहुंच गए भैया। आ भैया, त्योहार माने रंग में भंग के दिन भैया, होली के त्योहार बड़ा, हाँ, बहुत बड़ा महत्वपूर्ण है भैया। अरे, आप तो संपादक हो भैया, आप तो जानते हो कि के कहानी का है, प्रहलाद और होलिका वाली कहानी है, हिरण्यकश्यप वाली कहानी है भैया। इका तो दुनिया जानत है भैया, आपो जानत हो भैया। लेकिन वो के बाद जौन है, जब प्रहलाद जी जिंदा बच गए भगवान की कृपा से, तो उनकी खुशी में जौन खुशी मनाई गए रहे भैया, रंग गुलाल चलाए गए रहे भैया, वह पर्व आए आज होली के रूप में भैया हमरे तुम्हरे बिच्चा में होवत है। होली के त्योहार के भैया बड़ा महत्व होवत है। होली के जौन है, हाँ, होली के रंग जौन है और गले मिलके जौन है दुश्मन का दोस्त बना दिया है भैया। तमाम कहानी है, तमाम किस्सा है, तमाम, हाँ, हर बार होवत है भैया। होली में हियाँ जौन है गले मिलके आदमी जौन है, हाँ, बहुत पुरान दुश्मनी हुए वो भुलवा जात है भैया, खतम हो जात है। हाँ, हाँ भैया, का नहीं हो जात है, हड़ही खतम हो जात है भैया। होली के त्योहार जौन है, भाईचारा के त्योहार है भैया, आपसी सौहार्द के है भैया। होली का त्योहार जौन है, हाँ भैया, लेकिन भैया त्योहार चाहे जौन हुए भैया, कुछ उखमजू लोग होत हैं, का है बतावा नहीं, बैठे बैठाए जान चली गए। हैं? तमाम तुमके खुरपेची लोग होत हैं भैया, और खुरपेची ना हुए तो हमरे हियाँ जौन त्योहार होत हैं भैया, वे त्योहार सब बढ़िया होत हैं, चाहे, हमार त्योहार हुए चाहे दूसरी, हाँ, उनके त्योहार हुए, ऐसा नहीं है भैया। लेकिन कुछ खुरपेची होत है, दोनों तरफ होत है। वे कब्बो चाहते नहीं है कि हिंदुस्तान में अमन रहे, चैन रहे, हाँ, सब लोग मिलजुल के रहें, उनके काम है। अब आज के राजनीति तो भैया का बताई हम, कुछ बताई नहीं जा रहा है कि राजनीति का करी और का, हाँ, ये 21वीं सदी के जौन देश है, दुनिया है, ये कहाँ जाई? ये राजनीति में तो बड़ा मुश्किल है भैया। हाँ, अब की बार भैया बतावा तो बहुत, हाँ, बड़ी चौकस व्यवस्था रही भैया। चौकस व्यवस्था ई लिए रही है भैया कि अब की बार जौन है, बतावत है 1961 में, 1961 में यहाँ एक समय ऐसा आवा रहे जबकि होली और जौन है जुम्मा, हाँ, एक दिन पड़ा रहे भैया। हाँ, 1961 के बाद जौन है भैया, कम से कम 60-67 साल बाद जौन है भैया, अब की बार ऐसा चांस आवा है कि होली और जौन है जुम्मा एक दिन पड़ा भैया। अब बतावा नहीं, राजनीति तो है ही है। इसा राजनीति कल्याण है, राजनीति कल्याण है, कुछ समझे नहीं आ रहा है। अखिलेश भैया वैसी चिल्ला रहे हैं, ओवैसी जौन है, वैसी जौन अनाप शनाप, यहाँ जहाँ अनाप शनाप जौन महिमा आवत तो बक रहे हैं। राहुल भैया, राहुल भैया के नमवे हम भूले जाए थे हो। हाँ, राहुल भैया के लोनपन अबहीं नहीं गवा है, न मालूम कब जाए लोनपन, और जौन है लोनपन देखो कब जाए, और हाँ, उन्हों भिड़े हैं अपन, और जौन है, अब राजनीति हो रही है, और ये राजनीति जौन है ठीक नहीं है भैया, राजनीति ठीक नहीं है भैया। अब की बात जौन है, ये एक दिन जौन जुम्मा और उनका हुए के नाते बहुत जगह लोग अपने तो हाँ जुगाड़ भिड़ा दीन जाए कि अच्छा मौका है, ये भिड़ा दीन जाए। लेकिन जोगी बाबा भैया, जोगी बाबा क्या कहना है, जोगी बाबा क्या कहना है भैया, बतावत है कि अपने हियाँ जौन है, करीब करीब जौन है एक दर्जन ऐसे गांव रहे, हैं? हाँ, एक दर्जन गांव रहे, उमा लखनऊ, उन्नाव, शाहजहांपुर, ये सब शामिल है भैया। ये यहाँ ऐसे रहे जहाँ पर कि, हाँ, होली के त्योहार हुआँ मनावा जात है भैया, होली के त्योहार हुआँ, हाँ, हचक के मनावा जात है। तो हुआँ भैया जौन है, वो नमाज के समय बदला गवा भैया। काहे से 1 बजे जौन है तुम्हारे नमाज होत है और 1-2 बजे तक का जौन होली लोग खेलत हैं, आपस में कोई बउआ न हो जाए, ये लिए जौन है ऐसे 12 जिला रहे जिमा कि अब की बार नमाज के समय बदला गवा भैया। हाँ, नमाज के समय जौन है बदला गवा और जौन है, हाँ, शाहजहांपुर में तो भैया बताओ 67 है, 67 ऐसी मस्जिद और मजारें हैं जहाँ पर कि वो मतलब होली के जुलूस जौन आवत है हुआँ पर भैया शाहजहांपुर में बतावत, हाँ, बतावत हैं कि शाहजहांपुर में जौन है, एक ठैया हुआँ पर होली के एक परंपरा है, करीब 300-400 साल पुरान है भैया। वही मा एक आदमी का हियाँ भैया जौन है, भैंसा गाड़ी बैठावा जात है, वही का खूब रंगा पुआता जात है, वही का जौन है सो खूब, हाँ, और उसके बाद जौन उनका भैंसा गाड़ी बैठाए के जौन है, उनका लाट साहेब कहा थे भैया। हाँ, उनका लाट साहेब कहा जात है। वही लाट साहेब का जौन है भैंसा गाड़ी बैठा के और जौन है उनके जुलूस निकाला जात है भैया। यो जुलूस करीब 7, 8, 10 किलोमीटर बताओ लंबा होत भैया। इनके बिच्चा में यहाँ 67 ऐसी जौन मस्जिद हैं और तुम्हारे आपके वहाँ का कहा कि मस्जिदें हैं, वे आवत हैं भैया। इनका ढक दीन जात है भैया। हाँ, इनका ढक दीन जात है। और अब की बार जौन है, इनका जौन है ढक दीन गा रहा है, ताकि कहूँ रंग वंग न पड़े, कोई रंग में तुम्हारे भंग न हुए भैया। हाँ, रंग में भंग न हुए। हियाँ पर हियाँ जौन है, लाट साहेब जौन है, दो हैं। एक बड़े लाट साहेब हैं, एक छोटे लाट साहेब हैं। पहले बड़े लाट साहेब के जुलूस निकलत है, हाँ, हजारन आदमी होत है, मा बड़ी भीड़ हो, लाखन आदमी हो, बताओ लोग। और उसके बाद जौन है छोटे लाट साहेब आवत है, हाँ, उनके जुलूस आवत भैया। ई तरह से हुआँ पर हियाँ, ये लिए हुआँ समय बदला गवा और बड़ी चौकसी बदली गई भैया। हाँ, अरे संभल में तो आज कई दिन से बवाल मचे है, सुनत हो ना? हाँ, हाँ, पंकज हो, हुआँ का नाम है, संभलो में हियाँ भैया, कप्तान और पूरी फोर्स और दुनिया भर के, हाँ, आज कई दिन से फ्लैग मार्च हो रहा है। का है? हाँ भैया, तो पुलिस जौन सतर्क है, प्रशासन सतर्क है, जोगी बाबा के राज है। हाँ, जोगी बाबा के राज है भैया। खैर, शांतिपूर्वक जौन है त्योहार निपट गवा, कहूँ कोनो खास बात नहीं होए पाई। यही जौन, हाँ, जौन गाँव देहात कहूँ कहूँ लौंडे जौन पी खा के जौन हुड़दंग किहिन भैया, हाँ, कहूँ चोट खा गए, कुछ कर दीन, हाँ, दो तीन जगह बतावत है परेश वर्मा, कई जगह जौन है, हाँ, थोड़ा बहुत जौन है, हाँ, थोड़ा बहुत लोग जौन है उत्पातो किहिन है, हाँ, पुलिस जौन है सब शांत किहिस है। और होली के त्योहार भैया, होली के त्योहार हम बतावा ना भैया, यो हँसी खुशी के त्योहार होत है भैया। आप तो पुरान आदमी हो भैया ना, होली में हियाँ लोग कहत हैं, हाँ, फागुन में कितना हँसी मजाक होत है, हाँ, मेल मेल मजाक होत है, हँसी मजाक होत है, हाँ, और जौन है लोग खुश रहत हैं, जौन है खेती जौन है बिल्कुल, हाँ, खेती खेते में हियाँ बिल्कुल तैयार हुए वाली होत है, पाक जात है, सरसों निकाली जाए लागत है, अन्न से, धन से। हाँ भैया, हमार यही महीना नवा सालो तो आई ना, नवा संवत्सर यही में आई भैया। हाँ, चैत में आवत भैया। हाँ, और यो मौसम बहुत बढ़िया है भैया। और जौन है ऐसे मौसम भैया, जौन लोग भैया गड़बड़ कर रहे हैं, लेकिन वो ठीक नहीं है। लेकिन का करे, हमका तुमका सही गज को चिंता करते, वह तो दिक्कत है भैया। यह राजनीति हमरे देश में देखो का करे, हमरी तो समझे में नहीं आ रहा है। हाँ, कोई जात गणना के मांग कर रहा है। हाँ, राहुल भैया हुआँ लोकसभा में, यहाँ सब लोग बतावत रहे, पंचायती में, यहाँ लोकसभा में कहत रहे कि हाँ, उनकी निगाह में सिर्फ वह पीडीए बचा है। हाँ, और कुछ बचबे नहीं भवा, पीडीए में से मुसलमान बचा और कोई बचबे नहीं भवा है। अरे, सब लोग ये जात पात के राजनीति कर रहे हैं। अरे, ये हिंदुस्तान आए ऐसा गुलदस्ता है, जेमा कि मेर मेर के फूल खिले हैं। हाँ, आज से नहीं खिले हैं, बहुत दिन से खिले हैं। हाँ, इनका खिलाए रहा जाओ भैया। देश का जौन है, हाँ, देश का मजबूत बनावे के लिए हम सब भाई भाई हैं, ठीक है। देखिए, जौन गलती है वो बस सजा मिली, उसके लिए कानून है, चाहे हिंदू हुए चाहे मुसलमान हुए। लेकिन भैया हो, ये नफरत फैलाए से कोई फायदा नहीं है, नफरत फैलाए से कोई फायदा नहीं है। तुम अपना काम करो, हम अपना काम करें, हैं? और यो है, ये हमारी जो है भैया, ये हमारे आज के ना है, हमारे बहुत दिन के परंपरा रही है, हैं? और ये परंपरा के यहाँ इतना इतना राजनीति होइ गए है, उसके बावजूदो बहुत आदमी रंग खेले आवा है मुसलमान, हैं? और बहुत आदमी जौन है होली मिले आवत हैं, हैं? अब क्यों बार आए हैं हमारे यहाँ जौन है शमशीरो भैया आए रहे होली मिले, हाँ, कुर्बानो आए रहे होली मिले, हाँ, और जौन है, और पूरा गाँव होली मिले आवा रहे, का उनका महाराज खेद दीन जाए का? कोई जे ख्वाजे तो ख्वाजे, राजनीति अपनी अलग है, हमारा त्योहार अलग है। जे तो हमारे सामने आई, उनका गले हम मिला लिया भाई, यह होली के भैया खास बात है भैया। हैं? और बताओ का हाल चाल है? घरेतिन कहाँ हैं कि नहीं हैं? हैं? हमारे घरेतिन तो हाँ बतावा नहीं, वो तो बुढ़ापे में बौरानी है, बुढ़ापे में बौरानी है। हाँ, कहिन हम नैहरे जरूर जाबे, जरूर जाबे। हम कहा सिर्राव ना पतवाहे गई हैं, और तुमहू नैहरे जइहो, कहिन पतवाह गई हुई हैं, वो अपने नैहरे गई हैं, हम अपने नैहरे जाबे। हमारे भैया अम्मा जिंदा हैं, हमारे भाई भैया हैं, हमारे भौजी हैं, यू, अरे हम कहा ये नखरा न भरो। हाँ, बहुत डांटा फटकारा तो फिर जाके मतलब हाँ मानी है। हाँ, और का हाल चाल है, सुगलाइन गई नहीं? अरे वो तो भाई जवान जहील हैं भैया, उनका ठीक है, मतलब उनका भेज दियो, अभी नैहरे चली जाए, कोनो बात नहीं है। हाँ, सुकुल के का हाल चाल है? सुकुल तुम्हरे बौराए रहे हैं, इस साथ में ऐसी वैसी जौन है, जैसी फागुन लाग, हाँ, फागुन वाला असर है, ऐसी वैसी कुछ जौन है, हाँ, ऐसी वैसी जाके लाग हैं, इनके आदत सुधार लियो, ठीक नहीं हमको लागत सुकुल के। और का हाल चाल है भैया? सब बुरा न मानो, होली है। हाँ, ये जौन है, इमा सबके माफ है, चाहे बाबा हुए, चाहे देवर हुए। हाँ भैया, इमा सब माफ है, बुरा न मानो सब लोग, होली है। और जौन है, और बताओ का हाल चाल है भैया? खेती पाती का हाल चाल है? खेती पाती हमरे हियाँ ठीक है, आलू खुद गए हैं। हाँ, धनिया में दाना आए गवा है, हाँ, धनिया में दाना आए गवा है। और जौन है, गेहूँ जौन है, अब हाँ, गेहूँ रंग बदले लाग हैं, गेहूँ रंग बदले लाग हैं, जिनके मतलब बच गए हैं, उसके बच गए हैं। लेकिन ये शायद भैया जौन ये लीलगहवा है ना भैया, इनसे बचाव बड़ा कठिन है। न ये झटका देखे, न फटका देखे, न कुछो देखे। जब इनके मन कहा तो उचक के जौन है, मारे रहे खूंटा फूंटा, तार फार तूर डारत हैं, पूरा खेत जौन है चाँड़े डार रहे हैं भैया। बाद में कटैया न मिली है, बड़ी दिक्कत होई। लेकिन भैया का कीन जाए भैया, खेती तो बड़ी मुश्किल है भैया। हाँ, गेहूँ लोग अपन अमही रखावत हैं, अमही रखावत हैं, लेकिन ये कितना रखाइयो, रात दिन रखाइयो, कुछ देर के लिए तो भैया घर मुहारे द्वारे अउरी पई भैया, हैं? लेकिन अब भैया का कीन जाए, किसान के यह हालत है। और तुम्हरे यहाँ का हाल चाल है? सब ठीक होबे करी है। तो हमका यहाँ पर कि ना हुए तो हम पाती अब खत्म कर दे, है ना? ये लिए कि अब जहाँ सही गड़बड़ी भय, तहाँ मनई अकताय लागत है। और बताओ, सब ठीक ठाक हइये है, हैं? होली के एक बार फिर से हम आपका, अपने सुने वालन का, हैं, अपने चाहे वाले का, हमारे जो सब्सक्राइब किए हैं, हमारे परिवार में शामिल हैं, उन सबका हम जौन है, एक बार फिर जौन है, दिलो जान से होली के बधाई दे रहे हैं। आप सबका पूरा साल भगवान भोलेनाथ जौन है खुशी रखें, स्वस्थ रखें, मस्त रखें, जबरदस्त रखें। और यही साथे संपादक भैया आपसे और अपने सारे सुने वाले से नहीं हम जौन है विदा लेत है। अगले एतवार का भगवान अगर चाहिए तो फिर मुलाकात होई। तब तक के लिए हमार, हाँ, जगधर मिश्र के और हमारी घरेतिन के, हाँ, दो जने की तरफ से आप सबका फिर एक बार जौन है राम राम, जय जय राम, जय गुरुदेव, जय प्रभु, जय सरकार।